अरे यार, जल्दी जल्दी पैकवा मारो, नाहीं तो अब केहू आइ जाई। एक तो चलता फिरता ई रास्ता बाटे। अरे यार, तू इतना डेरात काहे रहत हो हरदम हरदम? पिए वालन के केहू रोक पाए बाटे कि केहू रोक पाई? हमरेन का पिए के मन बाटे, हमरे सब पीत बाटे, तो चाहे जहाँ पी सकीत है, चाहे घर में पियो, चाहे बहरे पियो। अरे रही बात मेहरारू महतारिन के, बापेन के, तो कौन डर है सारे के हियाँ? हाँ, नहीं तो जब हम पीत बाटे, कमाइत है तो पीत है, नाई कमात तो नाई पियो। इनमें से जाहिर सी बात है। अच्छा, जल्दी जल्दी बनाओ ना, पी लिया जाए। अरे चिथरुआ, हो दे तोरे पिछवा कितनी सुंदर का आइटम I गई। हाँ रे मंगरुआ, ई तो पहली बार यका हम देखित बाटी। ई कहाँ के लड़की हो? कौनो लागत बा कि शहर के लड़की, एकर पहिरावा ओढ़ावा एकदम अलग बाटे। चल चल, तनी एका छेड़ा जाए, चल। ओ लाल टी-शर्टवा वाली, अपन नाम तो बता, नाम तो बता, अपन गाँव तो बता, नाम तो बता, अपन गाँव तो बता। ओ लाल टी-शर्टवा वाली, अपन नाम तो बता। ओ लाल कमीने वाले, क्यों अपना नाम मैं बताऊं? चला जा मेरे रास्ते से, मैं मारूंगी कंटाप। ओ लाल टी-शर्टवा वाला, अपना नाम क्यों बताऊं? अरे रानी हमार, अगर अपने हथवा से हमें छुई जो देतिउ ना, तो हमार जिंदगिया धन्य होइ जात। इतना सुन्नर सुन्नर तोहार कोमल कोमल हाथ बाटे, अगर तू मारियो देबू ना, तो हमें जैसे लागी कि रसगुल्ला खाई लिहन, प्यार भरी रसगुल्ला मिल जाई। हमें खाली कनटपवा मार दियो, चाहे कनपटिया के निचवा मार दियो, और चाहे गलवा पे मार दियो, चाहे पिठिया पे मार दियो, मगर अपने ही कोमल कोमल हथवा से हमें छुई दियो। हम बहुत बहुत अच्छा हमें लागत बाटे। इतनी सुंदर, इतनी भोली भाली लड़की हमरे गाँव में कहाँ से आई गई? कम से कम बताई दो कि कहाँ से आई है। अब अपने हथवा से पहली बात तो हमें छुई दियो, छुई दियो रानी हमार। अरे करेजा, बतावे में का लाग है? कम से कम बताए दो कि का नाम बाटे। जितना सुंदर तू बाटी, उतने सुंदर तोहार नाम हुई। इतनी कोमल तोहार चमड़ी बाटे, हाथ पैर बाटे, उतने कोमल तोहार नामो हुई। एक बार बताई दो ना, कम से कम नाम लेके बोलाई। शट अप, इडियट, कमीना, कुत्ता, हरामी, दुष्ट, नालायक, बदतमीज। हमार नाम का करबे रे पूछ के, हरामी? हम अपने रास्ता से जाई थे, हमार रास्ता सीधे से खाली कइ दो, चुपचाप। इतने में खैरियत बाटे। अबे तो हमें जानत नाहीं बाटे हो, ना हमरे भैया के जानत बाटे हो, ना हमरे बप्पा के जानत बाटे हो। हमार बप्पा बोटी बोटी काट के ना बहाई दिहे अगर हम बताई दियब, समझो कि नाहीं? चुपचाप हमार रास्ता छोड़ दियो। हरामी का जनी कहाँ, दुई के दोनों कमीना बाटे, इनके घर में महतारी बहिन बिटिया नाहीं बाटी, हरामी। अरे हमार करेजा, कुछ भी कहो, चाहे गरियाओ, चाहे मारो, मगर आपन नमवा बताई दियो, अपने कोमल कोमल हथवा से एक दाईं कंटाप भिड़ाई दियो। हमें उहो सूर्यमन बाटे, लेकिन खाली एक दाईं छुई दियो। तोहर गरिया तो एकदम रसगुल्ला लागत बाटे। तोहर गरिया लगे जस मिठाई ए करेजा, तोहर गरिया लगे जस मिठाई ए रानी, तनी नमवा हमके बताई ना रानी, तनी नमवा तू हमके बताई ना रानी। का रे हरमिया, तोरे हमार रस्तवा नाहीं छोड़बे? अब एक एक लात मारब और जाई के भर मुँह माटी खाबे, नाहीं हमार रस्तवा तू चुपचाप छोड़ दे, बताई देत बाटे। अबहिन त हमें जानत नाहीं बाटे, हम कितनी बड़ी खतरनाक बाटी। जेका जेका मार देइला ना, तेकर जिंदगी बर्बाद हो जाता। सीधे से हमार रस्ता छोड़ दे, बताई देत बाटे। देख चिथरुआ, पहली बार ऐसन हमरेन के साथ में भइल बाटे। जौने लड़की के हमरे चाह लिहे बाटी, तौन लड़की हमरेन के हाथ में आई गइल बाट। यह एक पहली लड़की बा कि जौन हमरे इतना प्रपोज मारेन, लेकिन हमरेन के हाथ में नाई आइस। बहुत दुख के बात बाटे। हमरेन के इग्नोर कइके इतना जल्दी से निकरि गई कि जैसे लागत बाटे नदी के ना धारा बहि के निकरि गई। अरे यार मंगरुआ, तै नाई जानत है सारे नहीं के। ई पहिले हमें बताई दे, गाँव का कौनो बिटिया ऐसन बाटी कि जौन हमसे बची बाटी? मने तब वह कहाँ से बच के जइहैं? अरे वन्हे तो हमरे चुटकी के खेल बाटे, वन्हे तो हम 1 मिनट में पटाई दिए, वह कहाँ जइहैं बिना पटाए और बिना वन्हे रौने छोड़ब नाई। हमरो नाव मंगरुआ नाई। बहिनी आज हमार आवत बाटी, भिन्नहवे कही है अम्मा हम चले हन, और टेसनवा पहुँची हैं तब फोन किहे हन कि टेसनवा पर अम्मा पहुँच गए हन। हम कहन बच्ची बाबू तोहरे भेज दी, नाहीं तोहरे भैया के भेज दी, बच्ची हमार मिनहा कइ दिहे हई। और पता नाहीं कहाँ रहि गई, संझा होइ गए, अनियार हुअत बाटे, जुग जमाना इतना खराब चलत बाटे, हमरे बहुत चिंता हुअत बाटे। का जनी कहाँ हमार बहिनी रुकि गई, और अकेले हइया पिया के बाग लिहे हई। छुट्टी भई रहा, कहेन तौ चली आओ बच्ची, तौ देखो इहे अब अन्हियार होई गए। अब हमार जू लगर लगर लाग बाटे बिटियन में हमरे। हमरे गाँव के लवंडौ एक्कौ नाई नीक हैं। वही सिगरेट पियत हैं रस्ता में, गांजा पिए, भांग पिए, दारू पिए, चरस पिए, अफीम पिए। कहेन बच्ची भेज दी तोहरे भैया का, लेकिन नाई मानी बच्ची हमरे, नाई मानी। बरबरइये हरदम करत रहत ही। का करी, जुग जमाना के अनुसार कुल देखे के परत बाटे। बहुत परेशान बाटी। बलाई, बलाई अपने बड़की पतोहिया के, कही कि ला फोनवा लगावे, देखे हमार बिटिया कहाँ रहि गई। हमरे बहुत चिंता होत बाटे, रात होई गए है, अब नाई अच्छा लागत बाटे। ए दुलहिन, दुलहिन। का भई अम्मा, काहे इतना परेशान हउ? हे दुलहिन, बच्ची आवत बाटी, तनी फोनवा लगाओ, देखो रात होई गया बाटे। कहेन तोहरे बाबू के भेज दे, लेकिन नाई मानिस बिटिया, कहिस हम अकेले आई, त हरदम बरबरइये करत ही। हे दुलहिन, तनी फोनवा लगाओ, देखो कहाँ रहि गई, अबही नाई आई, बहुत जू लाग बाटे, घबरात बाटे हमार जियरा। जनते बाटे जुग जमाना जरे लायक बाटे, अपने गाँव का लुक्खा लफाड़ी और कुल मरे लायक बाटे, वही रोडवा बैठा रहत है। लगाओ दुलहिन, तनी फोनवा लगाओ। अम्मा, भाभी, देखो हम आइ गएन। अरे हमार बिटियावा तू, अरे हमार पुतवा, तोहरे में जियरा हमार लाग रहा बच्चा, तू रुआ के दिया रही अपने बाबू भैया का, संझा होई गया रहा हमार बच्चा, और हमार जियरा बहुत घबरात रहा। अरे हमार करेजवा आई गई दादा, हमार बिटियावा। और बताओ हमार बच्चा, मने सफर वफर में कौनो दिक्कत उक्कत तो नाई भइल हमार पुतवा? हमार करेजवा नीक ठीक ठाक रही, तर तबियत तोहार सही रहत रहल बच्चा? फोनवा से बतिया नाई है पावत रहा हमार पुतवा, बहुत जियरा लाग रहत रहा तोहरे में। बताओ बच्चा, ठीक ठाक रही मने? हाँ अम्मा, हम एकदम ठीक ठाक रहेन। और तू ठीक ठाक रहत रही अम्मा? हमें बहुत एकदम बहुत बढ़िया से आई गए अम्मा, कौनो दिक्कत नाई भा, कौनो परेशानी नाई भा अम्मा, हम एकदम बढ़िया बाटी। ठीक बाटे बच्चा। अच्छा जाओ बच्चा, जा जल्दी से फ्रेश होई जाओ, नहाए धोए लियो। और ए बच्चा, ई कपड़वा बदल दियो। नाई तोहार अब भैया अइहैं, तोहार बाबू अइहैं तो कहिहैं इहे, ई छोट छोट कपड़ा पहिर के आइल बाटी हमार बिटियावा। जा बच्चा, एका बदल दियो, नाई नीक लागत बाटे। अरे ननद रानी आई गई, और बताओ जियरा का हाल चाल? ठीक है भाभी जी, मैं ठीक हूँ। हे अम्मा, ई कुल कपड़ा हम नाई निकार उकार पाइब। इहे मेर का कुल कपड़ा हम लइके आए बाटी, इहे मेर पहिरब, हमें रोका ओका ना करो, जानी कि नाही। और जैसे हम पहिरी, जैसे पहिरे हन, जैसे हमें पहिरा दिया करो। फालतू हमरे पहिरे में और ओढ़े में ज्यादा दखलदारी ना देखावा करो केहू जनी। हे बहिनी, चार दिन पढ़े का चली गयू, आपन रहन सहन भुलाई गयू। अरे जैसन देस वैसन भेस, समझियो? कहूँ तुही निरहे नोखे नाई पढ़े लिखे गई रही, समझियो? हमरहुन के बाप महतारी अच्छे घर घराना के रहे, अच्छे घर घराना का हमरहू सब रहन, पढ़ी लिखी रहन। जानी तोहरे घर ऐसे नाई रहे कि जौन चार दिन जाए का बदली जाए। इतना छोट छोट कपड़ा पहिरबू, ई गौंवा के लवंडवा जानत हियो, तोहार का जानी कौन हाल कइ दिया है। अबे तू गौंवा के लड़कवन के पाले नाई पड़ी है, यही के नाता तुहें तो हमरे बाहरे निकाल दिहन कि तोहार चाल चलन अच्छा रहे, पढ़े लिख के तू कौनो चीज बन जाओ। और हो देखो, तोहार ई लागे रुतबवे बदली गा बाटे। अरे कम से कम अपने महतारी से कैसे बात करा जात है, भौजाई बाप से कैसे बात करा जात है, कम से कम इतना इज्जत सीखो, इतना कम से कम जानो कि कैसे बोला बतुआवा जात है। पढ़ी लिखी बाटू, गंवार तो है नहीं। देखो भाभी, ज्यादा हमें समझावे के कोशिश ना किया करो। इतना हम समझदार होई गे बाटी, का हमें करे के चाही, का नहीं करे के। हमरे जिंदगी में ज्यादा दखलदारी दे के कोनो जरूरत नहीं बाटी, ठीक बा? आपन आपन देखो, हमरे बारे में ज्यादा चिंता ना करो। भौजाई हो तो भौजाई के तरह रहो, समझी कि नहीं? हमार जिंदगी कैसे कटत बा, कैसे नहीं कटत बाटे, हम अपने जिंदगी के बारे में झेल लेबे। हमरे जिंदगी में ज्यादा दखलदारी दे के कोनो जरूरत नहीं बाटे। आपन आपन देखो सब जनी जाई के।